बोलेलन बतिया साथियो बड़े प्यार से। बोलेलन बतिया साथियो बड़े प्यार से। बड़ी मीठी बोलिया बा यूपी बिहार के। का जानी कहाँ गा हमार भैकरवा? एक तो सारे भगवान जौन जिंदगी दइ देहे यहाँ कि दूसरे में करत बीतत बा। वह बैठा लागत बा हमार भैकरवा। चली देखित बताई। भैया। हाँ भैया। कलिया वो आए रहे ना? हाँ। जेके कमवा करे के रहा। अच्छा, लम्बरदार। लम्बरदार आए रहे मोनू सिंह। हाँ। तो उनके काम वाम करे के रहा, चलता देखी कुछ। हाँ, दुइ चार पैसा मान ला कमवा करइहैं, मिलिन जाए। हाँ, कुछ खाए वाए के होइ जाए भैया। हाँ, तो खेतवा में चलइ बा भैया? हाँ भैया, खेतवा में चलइ बा। यार भैया, कुछ बा घरा में, खाए वाए लीन जात तो चल जात। का बताई, जैसे हमार कौन दुर्दशा बा। भैया, माँगे जाँचे गए रहन, दुइ तीन घरे गए। हम कहन, "रिस्सी कुछ मिल जात तो खाए पी लीन जात।" भैया, सब दुरियाई के भगाई दे, जैसे कुकुर दरदराए हैं हमका। भैया, का करबे, गरीबी ऐसन चीज होत, गरीबी में केहू देत, आजकल देत ना भैया, एक खुराक खानो, एक मतलब सीधा राशनो। भैया, कुछ बा ना, पेटो में है, उसको चलते बाँध लीन जात। बहुत भूख लाग बा भैया। हाँ। कुछ खाए पनिया पी ली तो कमवा करी, कैसे कमवा कई जाए? कुछ ना भैया, ये पेटे में अंगौछा बांधा और चला एक एक लोटा पानी पी। चला एक लोटा पानी पी के चला जाए, संजोग देखा कौनो जुगाड़ कई के जाए। जान ला बाबू साहेब देबे करे कुछ खर्चा बर्चा। कमवा कीन रहे, दई देंगे, खाए के जुगाड़ होइ जाए। आवा चली। अंगौछवा बांध ले भैया, पेटो में एकदम चल जाए। भैया, बहुत तेज भूख लाग बा भैया। भैया, भूखिया हमरो लाग बा। ये अंगौछवा बांधे रहा भैया, पेटवा दबा रहे, के जान कुछ राहत हो। गरीबी में काव काव झेले पड़ला भैया, एक चीज हमारे ले भैया। हाँ, चलो भैया। भैया। हाँ भैया। भूख के मारा चल ना जाबे भैया, सुबेरे संझा तक बिना खाए एक तो काम करे भैया, हम चल ना पाई भैया। ए भैया, चलो थोड़े और बाटे, लम्बरदारो ना आए कि जौन कमवा केहे है कि मिल जाए कुछ भैया, खाना पीना। सुबेरे संझा होई गे काम करत करत, एको दाएं लम्बरदार देखाने ना कि कुछ मांग लीन जाए मजूरी, खाए पिए भरे जुगाड़ होई जाए। ए भैया, देखाए के कहे। भैया, हम चल ना पाए भैया। आराम से ऐसे चला जाए भैया, है ना? बहुत तेज भूख लागल भैया, कुछ चला, अब पानी धानी कहूँ व्यवस्था करी भैया। आओ। थोड़े और बा भैया, हम लोग भैया, पहुँच जात है। चलावा, 2 हैंडल पानी पी ली। हाँ, चल। बहुत तेज भूख लागल बा। पी लिया भैया पनिया। तू पी लिहे भैया, जान ले हम पिए है, आवा। पीबे? नहीं, हम न पिए, तू पी लिहे, हाँ? आवा ए भैया, आवा ही भैया, बैठी कुछ देर। भैया, चला कुछ बनवा वनवा, कुछ बा वा, काव खाई गया है? ए भैया, काव बनई भैया? ना एक छटाक दाल बा, ना एक गांठ हरदी बा, चौरो नाहीं ना भैया, खिचड़ी में बने खाए लीन जाए। बा ना, बात ना भैया। चला वहीं लम्बरदार मोनू सिंह के हियाँ भैया। चला कुछ कहूँ दाल चाउर आटा मांग लाई जाए, एक आध खुराक के जान मिलिन जाए। तो भैया काल पूरा दिन मांगे है, जान ला पेट कट के बा, दौड़त दौड़त। भैया भूखी मारा रहा है कि नहीं, चला कुछ करा जरूर जाने। चला भैया देखी के जान मजदूरी दे दे कुछ। चला घर चल जाए। आओ चली घर। मरे भैया गए का जनी कहाँ रह गए। भूख के मारा हियाँ जीव जात बा, ए विधाता। तब कुछ पाया ना भैया? भैया, वही उनके गाँव में चार घरे चला गएन है। हाँ। तो एक जनी बूढ़ा माई रही। हाँ। यही में थोर खड़ा उर्द देहे यहाँ। हाँ। और इतना चाउर देहे यहाँ। चला भाई, ये खिचड़िए थोर बन जाए, खा लीन जाए यही भदेलवा में। हाँ, चला बनाओ भाई, बहुत भूख लाग भैया, चला बनाओ भैया। भैया, ए भैया, तो आज कहा था जौन पाए हा थोर बहुत ले चला, बनवा खा लीन जाए, तू तो उठते ना है, सुनते ना है क्या तू? का करी भैया? अब का भाई? जौन तू कहिए मड़इए रही आप। भगवान सजो भैया बरसे लागी। लकड़ी ईंधन जौन रहा कुल भीज गया। तब? अब का बताई भैया, बाहर गैसो खत्म होइ गई बा। गैसिया खत्म बा। एक तो एकदम खत्म होइ गया, जिंदगी मुश्किल ना हो, तो इतना महंग गैस होइ गया बा, 1200-1200 रुपया। खाए जुआबन करत गैस कहाँ भराई गया? भैया, एक दाईं 500 रुपये में गैस भराई रहे रहन अपने सब, जब उनके लिए कमवा किए रहे। तब से 1160 रुपया हो गया, यानी 1200 हो गया। कैसे गाँव कहीं दिन जाए? इससे पहले वाले भैया कैसे खाए गया? का बताई भैया, एक दिन मारी रही, वो दाना वाना भूजत रही, बूढ़ा एक बेचारी वो मर गई, ना चली भूजा। हाँ, बताई। ये हमरे बगल में ए भैया, जानते हैं? हाँ? तो गाँव के जौन फेंकू हैं। फेंकू? हाँ। हाँ, हाँ। वो न्यूज देखत रहे, बताए हैं। हाँ, हाँ। कहे भैया गैस फ्री जौन बा होई गया बा। कहिया? अरे आज बताए हैं वहीं, हम तब उहे दौड़ा दौड़ा आवत है। भैया चल, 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 चलते ना, जल्दी लेके चली जी अपने सब भराई लेके। सिलेंडरवा चला लाई लीन जाए। हाँ। फ्री भई, फ्री में एकदम फिर भराई ली। हाँ, भराई 4-6 महीना चले है, दुइये जने यानी कि नहीं। हाँ, हाँ, चला एकदम चला, चला देखी तो। चला, चला देखी तो। चल। हाँ, आओ, चल, चल। भैया, चला, चला। अरे भैया, ई बताओ। हाँ। ई खंभा उंभा धई दिए हैं, हमरे कन्हवा पर चल ना पावत ना है। जानते, अब कमजोर रहत गैसिया, यही में जब टांग जाए, लेके चल जाए, टूट जाती, मजबूत बा, टूटे ना। अब भैया गरीब मनई अपने सब, अब टूट जाए, गिर जाए, हाथ गोड़ कट जाए, खाए के पैसा है ये ना भैया, सुई दवाई के पैसा कहाँ मिले बताओ? इहो ध्यान दे, अपना कोल्हू यस फूला है, हमका देखा पाए रहा है सही। भैया हो, चला कुल मिला ठीक बा, चला आओ तब भैया। बताई आओ। भैया, हाँ। एहम टांगा टांगा बैठिए। हमें डारे दे। हाँ, हाँ, तै ना डार पौती। हाँ, हाँ। देखिया, ना ठोक खा लिया। उठाओ। आजो ही उठते नहीं है। भैया उठाओ यार, चलो भरा लाई जाए। नहीं यार, भाई, तू आज मार। हाँ, उठाओ। चला। भैया। चला, चला, चला। बहुत गरहू बा। हाँ। चला, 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 भरा लाई जाए, जाने। का बताई यार। ए भैया। हाँ भैया। कुछ लहराए देते। भैया, हमार जीव जात बा खाए बिना, तुहन जौन कुछ गाए होए, पावर इच्छी गावा, माना हरियर होए, जाने राजू, भैंसा ऐसा है, तू एक आध महीना न खावे, तबो तोहार काम चल जाए। अरे भैया, हम बिना खाए, खात न होइत का करे, भैंसा ऐसा होइत भाई, खाए बिना टूट गए, और देखे दुगना रही दहिया भैया। यानी बिटहू रस रहा। हाँ, गावा, गावा, कोनो गाना। कवन गाई भैया लहरउआ? हाँ, हाँ। ये तो थकाए, पहले यही धाई दे सुताई ली तब। भैया। हैं? पहले गावा। मोहे बिरहिन के बड़ा कलसवा, पिया परदेसवा गइले ना। चुप रहा राजू। तोका गाना गाना धरी, धरा, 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 धरा। अरे भैया, बड़ी थकाई लग। ए, ए, बैठ, एक और बैठ, बैठ सुताई लीन जाए। क्या हो, क्या है भैया? ए भैया। का बा? क्या हो, क्या कहूँ रास्ता में घर और परत ना। कुछ खाना वाना मांग लेते, खाए ले, कई जान मिल जाए तबे चल जाए। का सोचत है भैया, अपने गोड़े से चलता है, यहू से ना चलवैया है। ना चल ना पावत है, भूख के मारा चल जाए। कहीं सारे चोर हैं, भीख मंगा के रूप में आए हैं। नहीं, चोर ना है, कभी मैं सब खाए ना है, 3 दिन से, दइ दे कुछ खाए। चला, उहे आगे मोनू के घर देखात बाटे। हाँ, चला भैया। रुक जाते हैं राजू, जीव पिराए लाग यही में। उठाओ राजू, चला कहूँ नलका उलका देख के पानी वानी पी जाए। उठाओ। चला। कहाँ भैया? अरे, गोड़वा ओड़वा में काँटा गड़ गया बा भाई। अरे राजू, धीरे धीरे चलबू। बड़ा गर्मी बा। एजेंसी सार बड़ी दूर खोल दिए बा। क्या बताएं, 10 बज चुके हैं, कोई आज ग्राहक नहीं आया, एक भी सिलेंडर नहीं बिका आज। No, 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 no. साहब नमस्कार। साहेब राम राम। नमस्कार, का कर है? सर, दूर सर, दूर सर। साहब गहुरान है। अरे गहुरान नहीं, उतार दे, दूर। साहब सब थकाई दूर कैली। अरे कौन कौन मनई पाला परत। ए, साहेब, इसी हाथ लगाए। साहेब, गैसिया मिले। मिट्टी लग जाए, जरा दूर। साहब, गैसिया मिलत बा? हाँ, मिल रही है, रखो, पहले दूर रखो, सिलेंडर वहाँ रखो। पता नहीं कैसे कैसे लोग आ जाते हैं। एका निकाल दे। अरे भैया, पहले थक गए। हाँ, निकाल बताइए। क्यों रे? ये कहाँ डार देहे है रे का? जाएगा। साहब, गैसिया दे दे। पासबुक लाए हो? पासबुक का साहब, पिछले दाईं भरवावे आ रहे ना। यही बा कपिया में, हम लिखा बा कुल नाम वाम। अच्छा, भूल गए थे? हाँ, भूल गए थे। साहब, हमारा दे। अच्छा, एक काम करो, नाम बताओ अपना। बताओ भैया। रामू कमेटी, यूपी 44। पंकज कुमार, आशुतोष। अरे, कनेक्शन तो एक ही है एचपी का, कहाँ तुम्हें दो दो आदमी सिलेंडर देंगे हम? भैया, वो आपन नाव बताओ थे, हम आपन नाव। यार, तुम लोग क्या हो, कनेक्शन तो एक ही करवाए हो। हम तो भूल गए साहब, हमार इंडिया का रहा है। इंडियन का होगा। अच्छा, वो हाँ, इंडियन, इंडियन। साहब, हम तो भूल गए, हमारा पाकिस्तान का रहा। पाकिस्तान नहीं, एचपी हिंदुस्तान होता है। अच्छा, अच्छा, एचपी हिंदुस्तान। हिंदुस्तान पेट्रोलियम। अच्छा, हम जानी पाकिस्तान डिटीलियम। चल ठीक है, पैसा निकाल, पैसा, पैसा। 1160 रुपये जमा करो। ई डांडी मारे बा भैया। Oh no! का साहब? 1160 रुपये किस में गैस है? हे साहेब, हमरे तो बहुत गरीब मनई का है साहेब, परेशान करत है। अरे साहेब। तो साहेब का लखपति है, सरकारी है सरकारी। ये हमरे घरे से ना होत भैया, तो कदे दे हम। हमरे घरे भर गया तो, हमरे घरे बरस हो तो कैसे लगे एक आध महीने फ्री। ए साहेब, तब तो कहा फ्री, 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 फ्री। ए साहेब, हम तो सुनेन फ्री में गैसिया मिलत बा। अरे तुम लोग चूतिया हो क्या यार? कनेक्शन फ्री हो रहा है, कनेक्शन। उज्ज्वला योजना के तहत कनेक्शन फ्री है। एक बार फ्री में दिया जाएगा, हमेशा थोड़ी ना भरा जाएगा तुम्हारा गैस। एक बार का फ्री होता है तो पैसा लगते हैं, पैसा, पैसा जमा करो तो फिर लेके जाओ सिलेंडर। साहेब, बहन हमका काल एक जने बताए, कहे न्यूजवा में आवत बाटे, गैसिया फ्री भर जात। यार, कनेक्शन के साथ जो मिलता है वो सिलेंडर फ्री मिलेगा, चूल्हा फ्री मिलेगा, हर बार नहीं। तुम एक बार पाए थे फ्री में ना, अब भरवाओगे उसका पैसा लगेगा। चुप रहते साहेब, ढेर बोलत है, गजर गजर जैसे जनात बा, हमरे सब पागल है, अनपढ़ है, गंवार है, ई कहत है ने। जैसे पैसवा ना ला है, अब की दे दे, अगली दे आई, पैसा नहीं भराई। ऐसा नहीं होता, ऐसा नहीं होता। ए साहेब, उधार कइ दे। अरे यार, बनिया की दुकान थोड़ी है यार। साहेब, बहुत गरीब मनई है साहेब, 3 दिन से, 5 दिन से खाए ना है साहेब। अरे जियो चाहे मर जाओ, उससे मुझसे मतलब नहीं है। यहाँ सरकारी पैसा जमा करना होगा। साहेब, देखा, खाए ना है, चल ना पावत है। अरे, मेरे ऊपर फाड़ पड़ रहे हो, गिर जा रहे हो, कैसे कैसे बदतमीज साहेब, गए, गए। गए, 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 साहेब। साहेब, आ जाएगा साहेब। भैया, पैसे जमा करवा दो, गैस सिलेंडर लेके इसको रखो, दूसरा लेके जाओ। साहेब, दे दे, तहार भगवान भला करिहे, लड़के बच्चा मेहरारू छोड़ के भाग जइहे तोहका साहेब। अरे, दिमाग मत खाओ मेरा, कैसे कैसे आदमी से पाला पड़ जाता है, ये भैया। भगवान। साहेब जी, ये निकला रहे तोहार। अरे यार, पहले पैसा जमा करवाओ, सिलेंडर लेके जाओ, बकवास मत करो। भैया, ये तो चूतिया बनाए दे। भैया, साहेब, हम पैसो ना ला है। हम क्या करें, पैसे नहीं, पैसे लेके आओ, फिर सिलेंडर लेके जाओ। साहब। इसमें क्या ढूंढ रहा है, इसमें क्या ढूंढ रहा है? साहब, थैली में ना सुनिए। कुछ नहीं है यार। साहेब, कौनो व्यवस्था कइ दे साहेब। यार, हम कोई व्यवस्था नहीं कर सकते इसमें, हमारे घर साहेब, हम कहा था जौन बा, हम काल देखे रहे, पूरा फ्री गैसिया मिलत रही, जाना कि ना साहेब? अरे, जिसका कनेक्शन है, वो लेके जाएगा यार। साहेब, आज हम गैस लइके जाब, फ्री में लइके जाब, पैसा न देब, आज न लइके जाए दे देना। हम जाबे न करब, जान ले, आज की तो हमका गैस दे दे। अगली बार आइब, हम पैसा देबे, हम कोई ना साहेब, हम आज ही तोहरे गड़ही में बूड़ के मर जाब और भूत बन जाब। अरे भूत बनो या प्रेत बनो यार, पैसा जमा करो, लेके जाओ। साहेब, पैसवा है ये ना, ना का जमा करी बतावा। साहेब, बहुत गरीब मनई है साहेब, प्यार से कहा था, सुन ना पावत है यार। तो क्या करे यार, सर मत खाओ मेरा। ए साहेब, आधा ही भर दे, लेके चला जाए। साहेब, दे दे। अरे हाँ यार। साहेब, दे दे, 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 साहेब। थोड़े ले ले भाई। मारने वाले नहीं, मारने वाले नहीं हो तुम। सर खा गए हो मेरा, सर खा गए हो। भाग लेके सिलेंडर यहाँ से। क्यों रे? दिमाग खराब कर रखे हैं। कैसे कैसे आदमी से पल्ला पड़ जाता है। सुबह सुबह बहुत साहब, दे दे। खड़े हो। ए साहेब, तोहार देख ले। दिमाग खराब कर रखे, पता नहीं किस किस आदमी से पाला पड़ जाता है। क्यों रे?